दीदी रे, जा पिसना सान ले, दलिया चौरा चढ़ाए ही, सब्जिया भूजे ही, जा ला पिसना सान ले। तुहिन सान ले बच्ची, हम सबेरे से चौका बर्तन केहेन, बहारन बटोरन, अब आके बैठतिन यही। तुहिन सान ले, थक गएन। अब देख ले, हमहू कोनो कम ना केहेन, नहाएन धोएन, दाल चाउर सब्जी तैयार केहेन। अब तनिक अटवा सान के रोटिया सेंक देबू तो कुछ होइ ना जाए। अम्मा जब से गई तब से हमार करत करत हालत खराब होइ गया है। देखत या ललका जिज्जी, कितना मजा आवत है। जब से सासू अम्मा गए हैं तब से दोनों बहिन से सारा काम करवावत है, रोए रोए जाती हैं। आ यहाँ बैठे बैठे खात रही चाड़ के, तो कहाँ ई नीक नाई बना, ऊ नीक नाई बना। अब पता चलत है ना कि कितना नीक बनत है। सही कहत यहाँ, हमरे सबके करे कौनो कीमत ना रही। हम तो कहे सासू अम्मा 8-9 दिन के बजाय 10-20 दिन, 30 दिन बाद आवे, इतना जल्दी ना आवे। मजा आ गया, हमरे सब यही आराम कैले ही खूब। देखत या दीदी, ये सब हँसी मजाक उड़ाए हैं हमार सबके। जा तू कैला, अब हम थक गए, हम दाल चाउर सब्जी बना चुके, सोचे रहे नैहरे जाबे आराम करबे, यह आराम करत ही। सासू अम्मा हमार चली गई वृंदावन, तो ये सब बहुत ऊ केहे यहाँ। जाई बहिनी, सानिन दे पिसना। इतनी देर से दोनों हथिये सुनत यहाँ, इनाय कहत यहाँ, ला पिसना सान दे। हींगो में पानी नाय घोरी, जब से हमार महतारी गए। दुइनो बैठ जाती सबेरे उठ के ठिया यस। और बताए जइहें हियाँ उहै उहै, लाए लाए बनावा खवावा। आज 3 दिन बीत गया, हमसे बर्दाश्त अब नाय हुआत है। कुकुरवा अड़वे बिलरिया का, बिलरिया अड़वे पूँछ। ई का करतिया दूनो जनी? अरे बच्ची लोग, जल्दी जल्दी हाथ चलावा, लड़के भुखान होइहें हमार। अब पहिले हमरे लड़कन का खवाए पियाए दियो, तब अपने लड़कन का खाना पानी दियो। है नहीं तो तोहार लड़के दाल सब्जी सखर खाए लेत हैं, हमरे लड़कन का झूर झूर मिलत है। पहिले हमार लड़के हम सब खाए लेबे, तब जौन बचे, तब तोहार लड़के खाए लिहे, तब तू दूनो जनी खाऊ, जैसे हम दुइ जनी खात रहेन हैं। खाना बनावे वाला हमेशा बाद में खाई से। हैं? और का, हमरे सबका ना देखत रहू, बनाए के सबका खवाए पियाए के बर्तन चौका कई के तब खात रहेन। अब दूनो जनी यहाँ रोए रोए बनावत या, न जानी कब बने तैयार हो। अंगना में अतना घाम होइगा, अब इनके खाब ना तैयार बा। अब घामे में रोटी सेकिहें, संझा कहिहें मूड़ पिरात है। अरे जल्दी जल्दी बनाए के छुट्टी करो, घामे में कब तक हम दुइ जनी बैठ के रखावत रहबे, कब तक बनावत या? अब फिर बाद में यह कहबू कि हमसे घामे में काम करावत गई। सबेरन 4 बजे उठ के जल्दी बनाए लेवा करो, अंगना में घाम आवे पहिले। अरे छोटकी, ऐसा ना करे कि कह दे मड़हवा में बनावा करे दूनो जनी, जब ये सब चिउटी के चाल से बनावत ही। अरे नाय ललका जिज्जी, ऐसा कुछ नाय ना। मड़हवा में कह देबू ना, इनके सबके काम बूत नाय करे आओ। गर्मी के महीना में लगाई दीहें आगी, नहीं तो बर वर जाए हमारे मड़हवा। बनवे दे, घामे में बनवे चाहे सीती में बनवे, हमारे सबका खाए से मतलब है, बनवे से नाय। ई तो बैठी रही थी, कहूँ जुठार उठार ना दिए कुछ, देखत ही रही थी। ए, फालतू बकवास न किहू, दुइनो जनी मचक्का चढ़ी जौन बैठी है, समझी? तू का देखे आँखिन फूटत यह हमार। ए, आई है बड़ी मड़हवा में न बनई है, फूक दई है। तू सब हमरे घरा का टहलिया करे जातू ना, तोरे सबके नजर में कितनी लौधर ये है। यहाँ चार चार लड़किया के माई होइ गए ना, वही तुम्हें लागत है हम सब कुछ करबे न बहन। अपना का बहुत ज्यादा तोरे सब गिनाए यहाँ। शर्म लिहाज त इनके अहै नाय, दूनो जनी के घुआर घुआर पी ले यहाँ, हैं? कि ससुरैतिन नंद आए हैं, उनसे खाब पानी बनवावत यहाँ, लड़कन से गोबर पानी करावत यहाँ, अपना दूनो जनी आराम कर रही हैं। आवे दे हमरे अम्मा का, तब तोहार पता चले। एमा पता चले वाली कवन सी बात यह है? अइहें बूढ़ा टूढ़ा लड़बे त करिहें, लड़ी लेबे। ए, नहीं तो तोरे सबके बने बने ना खवाए ही, तोहर सबके फर्ज ना है 10-5 दिन हमरे सबका आराम करे दिया। ललका जिज्जी, हम का सोचत रहेन कि एन्हन बीचे में ना सेढ़ा, फरा, पना, फुलौरी, जवन कुछ अपने सब बनवे का तरसत रहेन कि गर्मी बहुत लागे, देर तक बने, गर्मी बहुत लागे, देर तक बने, त ओका कुल इनके सबसे बनवाए काहे न लीन जाए? लड़िका मांगत रहे, एहू सभे खाए लेइहैं यही बहाने। आ हमहू तुहू अही त एतना कहाँ गर्मी बर्दाश्त कर पइबे, एतनी देर चूल्हा पे कहाँ बैठ? हाँ, हाँ, सही कहे। अच्छा, एक काम करू बच्ची लोग कि चाउर के आटा तो हम तैयार कइके दइ देबे, धरा है, चाल वाल देबे, और दाल वाल फुलैला, संझा का फरा बनाइला। कल्पना फुलौरी बनाए दिहु, फिर सेड़ा बनाए दिहु, पाता लाए देबे। सब चीज बनाए बनाए के सब जौन यहाँ खवाए दिया जा। और जब परिवार ज्यादा होइ जात, एक तो अटत बटत ना, और दूसर बात ई होइ जात है कि गर्मी मा करे के, तो यही लिए कहत है दूनो जनी कइ के खवाए दे। तोका हम दूनो जनी नौकरानी देखात यही? का समझत यह? बहाना से काम शुरू कराओ कि बच्ची एक आध टाइम तोहरे सब बनाए ले, तब से चूल्हा में हलती ना आई यहाँ। अब हमार सबके मजबूरी है कि हमार नान नान लड़के हैं, नहीं जाइत काकी वाकी के यहाँ खाए, कोर्रा कटती दूनो जनी, तब पता चलत। नाही, ये सब वह समझे हैं। पहले तो संझा की अम्मा गई तो बड़े प्यार से कही कि "ए दीदी, एक दो दिन तोहरे से अपने हाथे से खवाए दे।" अब जब करे लागे तो एकदम में छोड़ छाड़ के बैठी रही। अब वो में निगरानी करत ही बैठ के, कितना खराब लागत है। शर्म लिहाज तो है ना, कब गाँव देश के कोई आ जाए तो का कहे इनका दो जनी का। ए मम्मी, खाना दे द्या, भूख लागे है। अंजलि बिटिया भुखाई गए बाटी। अच्छा, बुआ हरे बनवाती हाँ खाना, अब खायो। ए दीदी, का बना, का रहि गा? ला हमरे बिटिया खाब दे तो, हमार बिटिया भुखानी। भुखानी हुई है, अबे कुछ नहीं बना है। अबे जुड़ते सब्जी छौंके ना, जुड़ते दाल चढ़ाए, जुड़ते चाउर चढ़ाए। अबे कुछ ना, जा 1 घंटा बाद आई तब बने। अबे पिसान सान, अब रोटी बनाई तब। अंजलि बिटिया भुखानी है, इनके अंजलि बिटिया बिटिया ही, हमार सबके लड़के ना है। सवेरे से चाहे उससे भी तो ना पाए हैं। इनके तो चार चार ठू ब्रेड और पापड़ ठूसे बैठा है, तब्बो भुखाए गए। ए, चली जा भाई, यहाँ कोनो खाना वाना नहीं बना है। तार माई इतनी जब हाथ ही तो का बनाए काहे ना धई दी। ना बड़ी सरियारी महतारी बनत यहाँ। हैं? हमार सबके लड़के न हुए, हमार लड़कन के ना भूख लागबे, ईंटा पाथा रहे वह सब। अपने लड़कन का त ब्रेड नाश्ता खूब झकाए देइहैं, अब समोसा मंगाए खवाए देइहैं। हमरे लड़कन का उहे दाल भात, उहे दाल भात, उहे दाल भात। अम्मा कहे रही कि बनिया खें से कुल सामान ला ला, लड़कन कौनो कमी न किहो, लेकिन कुछ ना है। ए, हमका बुआ डांटी, खाना मांगेन तो बुआ डांटी हमका। तू रोवा ना बिटिया हमार, तू ना रोवा, बिल्कुल ना रोवा। अब्बे जितना डांटे हैं ना, इनके डांटब हम निकाल लेबे, तू ओके चिंता ना करा। ये हमरे बिटिया के डांटे हैं ना, इनके लड़कन का ना रोवाए लेहन, तो हमहू का, हमारा नाव ललका ना है, का समझे हैं? तो चला अब खबवा तैयार तो होए दे, ना होए चला कल्लुआ से तुम्हें समोसा मंगा के खवा दी। ई बात तो सही कहती है कि जैसे हमरे बिटिया का डांटे हैं ना, वैसे मजा निकारे का है। एक काम करा जाए, चला काहे ना बखरिया के गोहुआ खाली कराए दीन जाए। कुल लड़िको इकट्ठा भा है ना, तो लड़िको जब तक ये सब खबवा बनाए तैयार करिहैं, तब तक लगाए दीन जाए बखारी के गोहूँ खाली कराए। एतना फूल के कली केहू नाई तूर के धई दी, सब यहाँ कइस खबवा नाई बना है। हमरे लड़कन से गोहूँ वहूँ न ढोआई, घामे हमार लड़के बीमार हो जइहें। वह घरे से वह घरे में लेके जाए में बहुत घाम लाग जाए, लड़के कुम्हिलाए जइहें हमार। एक खबवा दे का तो कब मना कीसी, और कौन सा के मार दे? तोर बिटिया सोने का, सबका लड़का माटी का, हमार सबका तो कौनो हक नाई है कि डांट बोल दी। एक जमाना रहा सास नंद केतना लड़कन का मार पीटी देते रही सुधारे के नाम पर, तो नाई आज लड़कन का बोले तक का अधिकार नाई ना। काहे का बोलबियो? तो काहे का मारबू? हमार लड़का कुछ कहत है, खबो है तो मांगत है। देख आप चुपचाप बनाई के, हम सब नाई देत रहन तोरे लड़कन का खाना पानी, जौन हमरे लड़कन का ना देबू, फालतू वाली बात करत जात ही। चला ललका जिज्जी चला, आओ सब गोहूँ ढोआवा जा, तब पता चले, जब अपनेन का दुख परे तब पिराए। इन्हन तो बड़ा नरक कई दी बहिनी, अम्मा गई का, इन्हन के तो ज्यादा ही लोला पसर गया है। मारत यहाँ हद मचाए दे हैं, न काम करे दे, न कुछ करे। हमरे सबके तो नरक कइ दिहे यहाँ। एक काम करा जाए अपने सब, हियाँ से या तो चल दी, या तो बड़की भौजी का बुलाए ली। बड़की भौजी का बोलाए कुछु ना है। बड़की भौजी का का, उनहू का लड़ दियत ही ना, झोटा नचौगल कइ लियत ही। अपने घरे अगर चला जाए तो कहिहैं यस कौन बात भै कि पाँचे छह दिना मा कुल दल बल लइके आइ गई। ससुरे मा सास नंद के तनवो का तो डेरा है। एक काम करा जाए, अम्मा का फोन कइ दीन जाए, या तो अम्मा फोन कइके समझइहैं, अउर या तो अइहैं। नाय, नाय, ई तो होइ जाए रामो के राही मा ठेली के ठेलवा। मने कौनो मेर बेचारो पैसा रुपया इकट्ठा कइके गए हैं घूमे टहरे, तो घूम टहर ले जाए। और रही बात, जब पूरा घूम के अइहैं, तो अपने लड़कवन खातिर कुछ लइहैं, अपने सबके खातिर कुछ लइहैं। और ये आधे अधूरे में भाग गइहैं, तो कुछ ना लइके अइहैं, गुस्सइहैं। और तो हमरे बस का तो ना आया है कि हम इनका 10 रोज अखैया के बियान का खवइबे बनाए बनाए के, समझियो कि ना? हम तो फोन मिलावत ही अम्मा का, और कुछ ना। अय्या मोरी मैया, देखत यहाँ दीदी हमरे लड़कन का कागज के। हे भगवान, इतना नान नान लड़के हमार, इतना गोहूँ लादे मूड़े पर चलिउ नाय पावत है, मूड़ी डगर डगर करत है, पपिनिये, हथियरनिये, जो ना देखा, हमरे लइकन से काव करावत यहाँ, आँखी से खून गिर जात है देखे पर, बर्दाश्त से बाहर आया। ए बहिनी, अब अम्मा का फोन करा या ससुरे चले के करा तैयारी, ई बर्दाश्त नाय है। सही कहती है, अब हमहू का नाय बर्दाश्त है। अब्बे मिलाई थे फोन हम, अब बर्दाश्त नाय ना। ये मम्मी, खाना दे दे, हमले बहुत भूख लागी है। मामी माल माल के हमसे गोहूँ धोआवत हिया, हम मना के तो हमार कान नहीं दे दी। मम्मी, हम तो तलियो नाय पावत है, हमार मुलिया दगल मदल तलत है। बहुत दादा हम पलेता नहीं, हम ना, हम ताना ताबे, हाँ, बहुत देर की बनावा तू, तू आधी थिया तलामिया लाबे न तलबे। मम्मी, हमका कहीं सड़ऊ बरधऊ हाथी ऐसा तहा आय आय परा हा तोहार माई लाई के हियाँ धरा के आओ। मम्मी, अब चला बाबा किहाँ, हियाँ न रहबे, नानी किहाँ कब्बो ना आउबे, भूल से ना आउबे मम्मी, अपने गलती जनम मा ना आउबे। मम्मी, हमहू का हाथी कहीं, कहीं हाथी नहीं के तोहार माई जितनी चर्बी चढ़ाए हैं, उतारी देब हम यही सब। न सुखवाए के पठाएन तो का? हमका कहीं हथियऊ चंभऊ खाए पाए तो वहाँ थरिया भर पियलाई बिना, करे बिना ना आया। अतनी बड़ी हम सब रहन तो न जानी काव काव कैले। कहीं ऐसा आपकी यस हाल कराओ कि तू और तोहार माई येरी तरफ मुँह करे का सोचबू, समझियो? ऐसे ऐसे बहुत सारी बात कही मम्मी, गरियौती रही तोरे सबका। ए छोटकी, मिलाव अम्मा का फोन। अब पानी होइगा नकुना से ऊपर, अब नाई बर्दाश्त होत हमसे, चाहे जवन होए। जवने लड़कन का फूल तिना राखेन, अब्बे हमार सास ससुर ऐसे मत देख लें, या लड़के जाए के वहाँ बता देइहैं, नैहर छोड़ा देइहैं वह सब। एक दिन का हम्मे हियाँ आवे न देइहैं, हम तुहे बताई देत ही। अब नकुना से ऊपर होइगा पानी, अब बर्दाश्त ना आया है। अब तुरंत फोन मिलाओ अम्मा का, आवे चाहे घूमे बूढ़ा वृंदावन और चाहे ना घूमे, जौन इनका हाथिन का छूट दइके गए हैं ना, आए के आपन झेले। हम इनका हाथिन का बैठ के खवावे ता नाई, बनवे खवावे का तो कुछ नाई ना, बनाए खवाए दे, इतना भारी नाई पड़ता। जवन ई हमरे लड़कन से काम करावत हैं, ई छाती फाटत है देख के। सही कहती है, हमरे घरे वाले एका देखे के बाद बर्दाश्त न करिहैं, हमका कबो न आवे दइहैं, कबो न कहिहैं कि जा तू घर का चली जा। हाँ, नैहर छूट जाए, यही लिए फोन मिलावा, अब बर्दाश्त से बाहर है। ए लड़को, जा, ई गोहूँ हुआँ कुरैयावा, जहाँ बताए हुए मामी हरे, ओकरे बाद आवा, खाब तैयार होइगा है। आवा खाए ला, दाल चाउर सब्जी खाए ला, रोटी रहाए दा, भात चुक जाए तो एक भदेलिया उडाए देबे। है नहीं तो अब घामे में रोटी ना सेका। जा, जा, गोहूँ धै धै आवत जा। Hello, hello. हाँ बिटिया, का हाल है संगीतिया? ए माई, हमार हाल बहुत खराब है, तू चली आवा बस। का होइगा? कौनो कमी है कि तबीयत खराब होइगा? हाय राम, हे राधा रानी, हमरे लड़कन के रक्षा करा, का होइ गया हमरे बिटिया का? ससुरैतिन बिटिया हमार बीमार ही, पतोहिया ध्यानो न देत होइहैं। का होइ गा बतावा, घर में लड़ाई झगड़ा भा है कि तबीयत खराब है, कुछ तो बतावा। तबीयत वबीयत कुछ नाहीं खराब यहाँ अम्मा, तू बस चली आवा। यहाँ भौजी अरे बहुत तांडव मचाए हैं, जब से गया तब से दोनों जनी बैठी रहा थी। बड़ी जनी तो चली गई वही दिन संझा का। हमहीं सबसे खा पानी बनवावा थी दोनों जूनी, हमहीं सबसे कपड़ा लत्ता धोआवा थी, सारा बहरवा में बटोरवा में अपना दोनों जनी सिर सिंगार के बैठी रहा थी, कुछ नाहीं करती। हाँ, बहुत दिमाग खराब के अम्मा हो ये सब। राम के कोप देखा, एनहन हमरे बिटियन का नौकरानी बनाए ली दादा। हाय दादा, काव समझाए के आए रहन, काव एनहन करतियाँ। यह कहत रहन कि हमरे बड़का होती तो ई ना हुआ पउता। एनहन दोनों कुछ भी कह सकत, इनके दोनों का भरोसा हमें नाहीं है। बताओ, सास नंद से काम करावतियाँ। उहे नाहीं अम्मा, अंगना में घामे में चूल्हा बरवावा थी, कहा थी जल्दी से झटपट 4 बजे उठ के बनैला त काहे घाम लागे। और लड़िकन से घामे में गोहूँ ढोवावतियाँ, ननकने लड़िकवन से कहू के खाए नाहीं देतियाँ। लड़िके खाब मांगत है, कहा थी कुल ढोए उठे तब खायो। कहत रही हमार लड़िके खाए लेंगे और हम सब खाए लेब, तो तोहार लड़िके खइहैं, ओकरे बाद जौन बचे तब तू दोनों बहिन खाबू, एकरे पहिले नाहीं खाए का है। चलिया अम्मा, अब नाहीं हमें जाए का पड़ जाए, फिर हम कब्बो आवे न पाउब। अगर लड़िके जाए के कौनो शिकायत हुआ बताए दें अपने आजी आजा से। हाँ मोर अम्मा, अगर तू चाहत या कि तोहार बिटिया नैहरे आवे, तो चली आवा माई, अपना राधा रानी का दर्शन करा। हियाँ तोहरे घर में राक्षसी बैठी यहाँ, तो तू हुआँ तीरथ बरत न करे पउबू। चली आवा माई। हाँ अम्मा, हम रखत हई हैं। जा, जा लड़िको, ई गोहूँ कुरई के आवत जा, तब खाया। का कहती हो कि जाओ यह खेप धई आओ, आओ खाओ? ऐसा कुछ नाहीं है, जब तक पूरा गोहूँ न ढोए उठे, तब तक केहू का खाना पानी न मिले। और का, हुआँ बखरिया खोले ही तो आधे अधूरे में कुल ढोए उठे, तब लड़िके खाए लेइहैं तो उँघाए जइहैं, निंदाए जइहैं, कौनो जरूरत ही नाहीं ना। पहिले कुल गोहूँ ढोइहैं, ओकरे बाद नहाइहैं, तब खइहैं, समझू? तब बनवा दोनों जनी, तोहार दू जनी का का मतलब बा? काम हम दू जनी करवावत हई ना, अपने हिसाब से करवइबे। लड़कवा तो हमार सबका है ना, तू दू जनी कौन काम करावे वाली मलकिन बना थुन के? लड़कवा हमार भुखान है, खइहैं पीहैं ना, आई से बड़ी चल के। और का, हम सब अपने लड़कन से न टहल कराओ, कोई बुरा मानो, कोई भला मानो, समझू? नहीं तो अम्मा का फोन कहे देहे ही, आ जइहैं पता चले। यह भूल में ना रहा कि बूढ़ा चली अइहैं, बूढ़ा तब्बे अइहैं जब बस आए। अब बस आए नवे दिन, अबे ना आई आवत है। हमरे सब बस ड्राइवर से बात किहे रहन है सब, ठीक है? अतने दिन में तोहार तोरे लड़कन के मोटाई ना झारी लेन, तब कहत जाबो। और का, हर गर्मी आवत रही, बैठ बैठ खात रही। अब के हमार बूढ़ा अच्छा की चली गई घूमे, और यही में संजोग भिड़ाए बड़की जिज्जी के, वनहु के महतारी बीमार होइ गई, चली गई, नाहीं तो वो रहती बहुत ज्ञान बतौती। अब के सही मौका मिला है तू का दुइ जनी का रगड़े का, और रगड़ के दम लेब। का सोचत यह तू दोनों जनी? हाँ, तो कौनो बांधी ना आए ही हम दुइ जनी, आपन चली जाब अपने घरे, तोरे हियाँ रहबे न कर, के करवाबू? देखत हई काली तक अम्मा आ जइहैं तो ठीक है, नाहीं काल के बाद चलिन जाब। हाँ, हाँ, वह ना अइहैं, या तो चली जाओ या तो रहबू तो काम करबू। तोहरे कहे से ना अइहैं ना, चला कौनो बात ना, देखी थी तोहार जीत होत है हमार। ले जाओ लड़का, जल्दी जल्दी ढोए के छुट्टी करो बेटवा, खाओ बिटिया। करे दखिनाही, हमार तोहार कितने अच्छे से टाइम कटत है। बूढ़ा गई आज पचवा दिन आए, बढ़िया अपने सब खात ही बैठी बैठाई, और घर के बड़े बड़े काम होइ जात है। अम्मा अइहैं तब खुश होइ जइहैं देख के कि गोहूँ सोहूँ सब सिरजवाए दिही ना, धोआ धाए के फैलवाए दिही। वह तो अब बूढ़ा ना है, अब की देखा नंदी ये काम करती हैं कि ना करती हैं, बेशक जबरदस्ती करवावत है। और उनके लड़के जितना खात हैं, वैसे ज्यादा करवाए लेत ही अपने सबे। तो एक बात बतावा, बूढ़ा के रहे फायदा है कि ना रहे फायदा है? ना रहे फायदा है, बढ़िया है। अब के रगड़ लेब ना, तब अगली बार से जौन आज 2 महीना डेरा डावत ही मई जून, काम कई देइहैं। अरे मोरी मैया, के मार दिहिस बे? तुहू लैला भतार काटो क बिटिया, हमरे बिटियन सतावे चली। अरे सासू अम्मा, तू तो वृंदावन गए रहू, कैसे आई गऊ? लेव मजा लूटो, बहुत सताए रही हमरे लड़िकन का, हमका। कहा अम्मा तोहार ना आई है, नैहर छोड़ाए दिया बा। और आवा, लदि लदि खा, और आवा, और हेन करा, तेन करा, बहुत कुछ कहत रहू ना। अब पता चले, अब ल्या, देखियो महतारी क हमरे, जुरते दूसर बस पकड़ के भागी हुआँ से। हाँ, उनके बिटियन का सतावे चली रही, नाती पोतन से काम करावे चली रही। कहत रही, अबे नहीं है बुढ़ंचा। आ देखा बुढ़ंचा नाहीं त कतना फायदा है, रगड़ डारत यही दूनो जनी का। या तो आज के बाद नैहरे नहीं है, नैहर छोड़िए, और या तो अपने अपने ससुरे में रहिहैं। आ हमार सबके बवाल कटे, अपन सुख से दुई रोटी खाब, खा सुख से दुई रोटी। ले बुलाए देन अपने अम्मा का, जानत ही रही जब बस वाला लइके आए तब अइहैं। ए मोर सासू अम्मा, हमसे गलती भई गई, छोड़ दावन हमार। आज के बाद गलती न होए। अब हमरे समझ में आइगा कि नंदिन का कैसे राखे का चाही। हमरे सब सोचे ने सब बहुत बैठ बैठ के खात ही, लाम मजा निकाल ली। आज से गलती भई गई, आज से कुछ ना कहबे। जीजी अरे के गोड़े गिरी थी, माफी मांग ली थी। ज्यादा कुछ नाहीं कराए, बस खाब बनवाए, कपड़ा धोआए, चौका बर्तन कराए। हाँ मोर सासू अम्मा, तोहरे गोड़े गिरत ही, हम कहित है आज के बाद ई मिस्टेक न होए। हाँ, हमें छोड़ दे, बख्श दे सासू, मोर सासू अम्मा, बख्श दे। मने हम ना रहबे तो ये सब हमरे बिटियन बेटवन साथे यस करिहैं, इनके तनिको शरम ना लाग। हम आइत ना, चला बिटियन से खाब बनवावत यहाँ बनवावे दा, काम करावत यहाँ करावे दा, कुछ नाई बोलेन। जैसे सुनेन हमरे नाती नतिनिन से गोहूँ ढवावत यहाँ, दुपहरिया में खाना नाई खाए देत यहाँ, हमरे गोड़वा तरे अंगार परिगा। हम कहेन यह देखा हमरे डोले के नतीजा। हैं? तुरंते हम एक्शन लिहन, भागेन बस अड्डा, बहिन का अपने हम नाय लायन, वहीं छोड़ देहन। हम कहे जाई इनका कूट के आई पहिले। वह तो सोचत है सासू अम्मा कि तू गए रहू जौने बुकिंग वाले बसा से, ओसे अउतू तो नवे दिन बाद अउतू, जल्दी कैसे आइ गऊ? तू दूसरे बस से यात्रा कैले थू। वह हम सोचत ही कि कैसे आइ गई, बस तो कहत ही हम पढ़ी लिखी ना ही, यस कैसे आइ गई? अबे तू हम्मे ना जनतू, हमार नाम है रामपति। हम बड़े बड़े का पिछारी रहन, ना जीत पाए तोहार ससुर कभौ, जवन अतने बड़े योद्धा रहे, हमसे जीते चली हैं, हमरे बिटियन का दुख देइहैं, हमरे नाती नतेरुआ का खाना पानी पर रोक लगइहैं। अरे सलिया भर हाथी लोग खातिन यहाँ, एक महीना बिटिवे खा जइहैं तो का हो जाए? हमरे बिटिया बेटवा का चली यहाँ, यह सब परेशान करे। अरे मोर सासू अम्मा, आज आँख खुल गए, आज के बाद हम जिंदगी मा बच्ची हरे का कुछ न कहबे, कब्बो न कहबे, हाथ जोड़ी गोड़े गिरत ही। आज जवन गलती होइ गए, कब्बो न करबे। आज बड़की जिज्जी होती तो ई गलती हमरे सबका न करे देती, लड़ाई झगड़ा कई लेती। हाँ, हमें पता है कि घर मा बड़े के ना रहे से का दिक्कत होत है। आज बड़की जिज्जी ना रही तब्बे हम दुई जनी मनमानी किहन है। बड़की पतोहिया हमार बहुत सरियारी, बहुत अच्छी, बहुत समझदार ही। इन्हें दुइ ठी आइ गए हैं बकलोल, अपने आगे कोई गिनती ना है, स्मार्ट बनत ही, सोचत ही हमार मर्द कमात है तो हम काहे का। अरे तोहार मर्द कमात है, कौनो हमार दमदवे हर जोतात है? तुका कैसे पता चला? काहे तू सब बेकदरी किहू? आज के बाद नोट कइ ल्या, आज के बाद अगर तोहरे सब हमरे बिटियन के, हमरे नाती नतेरुअन के ऊपर नजर राखियो और गलत व्यवहार कियो, तो ओकरे साथ तैयार रहो परिणाम भोगे का। सुधार के राखब तुहका दूनो जनी का। आप सब बतइहैं हमार फैसला, ई जवन निजी किहन, भाग के आयन बिटियन के रक्षा मा, ई कैसा रहा? और बिटिया आवे तो कैसे उनका रखे के चाही नैहर में, तनी कमेंट में लिख दिया जइहैं। एनन दूनो हरामजादिन के आँख खुल जाए। और वीडियो का ज्यादा से ज्यादा लाइक, कमेंट और शेयर करिए। हमरे सब खुश होइ गई।